नहीं, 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 सारुण के, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। कहे पता न कौन हरामजादा विपत धरे बाटे। का रे हे? हाँ? का हुआ है? कब से तोका हेरत बाटी, आज चौराहा पर से आए, ये 1.5 घंटा होइ, ते कतौ मिलत नहीं है, या ई का करी बैठी बाटी? हमरा टेंशन होत बा। तोरे केतक टेंशन होत बाटे? खाए पहिरे के नाहीं पावत हऊ, मरत हऊ। बात तो सही है। हमरा कुल गजब बा, लेकिन एकई बात के टेंशन बा। अरे प्रभु, कौन बतिया बा, बतउबू? हम बिटिया लखत लखत एक दर्जन बेटवा पैदा होइ गया हमरे। अब कहाँ छोड़ब, कहाँ बान्हब, कैसे कहाँ हम ई कुल। अरे तोका खुश होए चाही, तोका भगवान बेटवा दे बाटेन एक दर्जन। क्यों रे? का फाय फाय के मरत बा तू? हाँ, जा गड़िया फाड़ के मेहनत करा, खटा तब आटे, क्यों रे? तब नहीं आटे। आटा ही चाहो जिन आटा, देखा हमरे बेटवा ना, हमार बेटवा धीरे धीरे बड़ा होइ जाई, सयान होइ जाई, कमाई खाई। ठीक बा? पता नहीं, ये फेर का होई? बेटवा होई, बिटिया होई, बिटिया के चक्कर फेर एक जने आवत है। अरे तू बिटिया लगा था, हो? बिटिया के चक्कर में एक दर्जन होइ गया ना। तो का बिटिया लगा था वो? अरे बिटिया, हाँ? बिटिया महतारी कुल जाना थी, महतारी बिटिया के प्यार अलग ही होत बेटवा और बिटिया बहुत अंतर होत है। बिटिया लक्ष्मी होती। तो लक्ष्मी होत हिन तो का करी, ओमें हमार कवन गलती बा, बताओ बा? अब न तोहरे गलती बा, न हमरे गलती बा, कुल उनकर गलती बा, जेकर रोज पूजवा करी थे उनसे। गजब बेइज्जती। का ये थूथुन फुलाए के आके बैठी बाटू? का भगवान? ना, नाहीं समझ पाया तू हमार दर्द, आई। एक बिटिया दे दे होता तो एक दू लड़के रहते। बिटिया के चक्कर में एक दर्जन होइ गए। हम कहाँ जाई अब? कहाँ छोरी बानी, कहाँ अटी? कोनो चड्ढी नहीं आइने तो कोनो गंजी नहीं आइने, कोनो गंजी बा तो चड्ढी नहीं आइने। कहाँ से अटवाई हम? ये नंदी गाड़ू जवन बाटे ने, ये नंदी गाड़ू 300 रुपये कमाए के यही, ये हमरा के कौनो कजला काम सीखे हैं कि 1000, 1500, 2000 दिहाड़ी होई, 300 रुपये पे लेबराई करता है ने, कहाँ से आटे? क्यों रे? तोरे वजह से कुल होत बाटे, जानी? कभी बिटिया चाही, बिटिया चाही, बिटिया के चक्कर में सारे दुनिया के एक दर्जन लड़कियां होइ गए। ही, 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 जिन खराब, करा देता बाटी। चला चोमार तू घरे बैठा, देखा उन्हन कुल बिली बिली कतौ उनका दुआरे भागत हैं, कतौ उनकरे दुआरे भागत हैं। अब तू सम्हारा न पाएगा के यार। कितना सम्हारी, कतौ साथ तुरंत है, बाबू, बाबू का एक सारे न हमरे जिए के लग जात बाटेन। कौनो जितना कमाब, उतना देब, हाँ। खाए चाहो, निपुरत जात जाओ। हाँ, देखा, बताइए था ही। जब से बियाह भवा है, तीसरा ही साल से पैदा होए शुरू किहन। एकदम दो दो लड़के पैदा भएन, जोड़ैले कुल पैदा भएन, हम एक सोचे पैदा होए, जोड़ैले कोई भएन। पाँच हजार दत्त होइ गए। पता न कवन कमी बा तोहरे, हाँ? जान पा छेड़ बोकरी भई बाटू। हम छेड़ बोकरी देखात हइये, हमें छेड़ बोकरी कहे लायक बाटा तू? हैं? का करी, जरा फुकई लायक बाटू तुहूँ। हाँ। एकदम जियरा हमार रोक के धइने आए बाटू। हम का रोक के हई? एक दान दू, दू लड़िका पैदा बन, हम का जानत रहे, थोड़ा दू लड़िका पैदा हुई एक टाइम में। तो तोका हरकत काहे नाहीं मानती तय? पाँच हजार 10 ठो इज्जत का करी? वैसे होय, 10 ठो, 12 ठो, 14 ठो होय सारन की। हाँ। हाँ। अब की जवन चाहे बिटिया होय, चाहे बेटवा, अब की बात नाई। काऊ नाई? अब की न पैदा करब। हाँ, जिन पैदा करा, जा। हाँ। हाँ। हाँ, या, हम उबियाई गए। उबियाई हम गए। ये तो बैठे बैठे लीलत बाटू, लीलवावत बाटू। तू हाँ। का उबियाई जाऊ? अब जवन बा दुनिया देखा कबोधन जिन फाना करा। हमरे नसीब बिटिया नाइन लागत है। तोहार नसीब जड़ सुलुक गए बाटे। काऊ रहे बिटिये। हाँ। हाँ। अब हम चाहे जवन हो, अब ओकरे बाद ऑपरेशन करा लियो हम, हाँ। हाँ, जा करवा ले ऑपरेशन, ना हाँ। कुछ मर जाए नदिया में, हमरा जो जरन छूट जात। अरे अब का कहत है, पहिले कहत है, जवन एक दर्जन बहन ओके करे माथे लगी। जा खाए चबाए ले जनो ना ओके। क्यों रे? हमार तू छोड़ दे जा तू कहे। उही तू अपना खा चबा। हाँ। हमरे लड़कन के नाई कहे वाला है यार।